अरे। का करत हैं यार, ये दुनो जौन है, हाँ, यही भीतर में है, घुसा रहा थी, कौनो कामे धंधा का है, सुनते नहीं। अब वही ईंटा के ठेका लइ ले यही, अब अकेले हम कइ न पउबे, अब दुनो रहते तो जल्दी फट्टा से होइ जात। ए, घर में हाँ बे, तनी जल्दी निकरत जा बे तो। का चिल्लात रहत हर घरी? का चिल्लात नहीं, चल हुआँ बगिया में ईंटा धरा बा, ओका ढोए के ले चल हुआँ धरा, जल्दी छल्ली जलाई दी ओका। वो तो अपन ही ढोन हुआ। अबे हम ठेका लइ ले, यही चल। हाँ, तो अपन चल ठेका जल्दी। ले आ जा ढोआ। काहे तू नहीं खाता का? तू घर के मनई न है का? चल जल्दी, नहीं आज सुनते नहीं। जाते ढोए का मारे लागे हा। हम खसक लिया नहीं हमरे ऊपर जाई। अब किस कहि देहा, अपन अगर करे खोई ना, तब ठेका ओका लीहे। मैं तो इनको कहे छल्ली लगा दे, छल्ली लगा दे, सारे नहीं से बाहर बाहर चला गए हैं, कोई छल्लियो नहीं लगाए। ले धर मुड़े गुड़ोरी ले जा। मुड़े पर की तो हमरा ले जाब, हमार बार खराब हो जाई। अगर ले चले का है तो अब बोरिया रखी है, वही भरा और ले चला छिदौलिया होई। चुपचाप मुड़े गुड़ोरी धई ल्या और चल द्या, नहीं भाई तुहू का तोहार बरवा किरिचिया सब सोच कइ देब। तुमका का लागत है भाई साहब, हम 700 रुपया के मैं हेयर स्पा कराए के आए ही, ऐसे ईंटा ढोवे हम? अरे ते 700-700 रुपया धई के सिल्की करावत हस, हाँ, बिटिहनी बना हस, कहाँ पावत है पैसा? पैसा कहाँ पावत है, हाँ? कहाँ पावत है तै? अरे भैया, बाबू पैसा दे रहे हैं कोचिंग के, वो फीस जमा करे, कोकन ही जमा करे, होगी हेयर स्पा कराई लेना है। अरे दिन भर ढो, ढो, ढो। 700 रुपया। अरे ढो। कहाँ हम तो एको नहीं पाए, तो हाँ, 10 और 20, तो 700-700 पाओ, ढो जल्दी। तू नहीं, तोहार बापो ढोइए, ढो जल्दी। ए बाबू, या कहत है बापो ढोइए। अबे, अबे, शिकायत बतावा यार, ढो जल्दी। चल धर मुड़े पे। खूब मार मार ढोवाई ले। अब की चला जा बम्बई ना तो अउबो न करे। का कहत रही? आवा तू। तू ही सब करे, यहाँ अपन करे, हम करे। एक जौन तसलम भरत है ना, अपन खुद ले जाए, हम जाते मुड़ पर से ना ढो मार मुड़ कर लाई लाग, हम चलते जाए अपन छलिया ढो। आजकल ज्यादा तो गरमाए लाग हस ना। अबहीं जाके का कहत रहे? परदेस जाबे? कौन सहूर सीखे हा, हुआँ का करबे? इहे जौन करत हा। अपन जाब जा जौन हुआँ करबे, मगर हियाँ घर छुट्टी रहबे ना। तमाम काम है, बाहरे तमाम काम रहत। अब हम ना ढोबो, कहे पे जे जे ठेका ले अपन जा ढोवा। सारा सारा दिन घूमत है, 1 घंटा काम पर गया तो मकरई देखावत है, काम कराए नहीं सकते। नाही, हम करबे न करब, हम जाते जाए। काहे बे? हियाँ आओ, अच्छा, हियाँ आओ, हियाँ आओ। हम ना आओ, जा। ले हियाँ, अच्छा, हियाँ आओ, हियाँ, हियाँ, हियाँ। ले हने पैसा, जा समोसा लेके आ। लो बाबू, पैसा दे। हाँ, ले पैसवा। वाह, गिर गवा पैसवा। सारे ईंटा ढोवे के नाही। सारे ईंटा लेके आओ जल्दी। सबेरे सारे नौटंकी बताया हा। जब ईंटवा ढोवे के रहन तो शांति से बता दे के रहन ना, लाते से मारे का जरूरत रही ही। अबे का सब जने नौटंकी देखे हा, अब देखाउब सब जने के नौटंकी हम। अबे माटी वाटी कहाँ से लगाया है? तू से का करे का, तू अपन काम करा ना, हमरे चाहे जहाँ लाग हो माटी। अरे कीड़ा। देख्या नौटंकी, अब काम करवइहें खूब। आहे हमरे दोस्त के एक ठी बंगाली है, बढ़िया चलता, वही बुलाउब, हम सारा दिन लगाउब अब। खूब काम करवइहें अब। कहाँ है बरवा? कहाँ है बरवा? ला, ला, मट्टी तेल ला, ला, अरे, ला, ए, पुत्ती भाई, ये। का भा? अरे बे, एक लात पाए रहे हैं। यार, पुत्ती भाई, तुका कौन से पकड़ावत है, तू कौन से पकड़त है? एमा बर्रो नाही, एमा कीरा है यार। अच्छा, कीरा है का? रुक जा, बहन का। वाह जाता है, वाह जाता है। वाह, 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 अरे, वाह जाता है, वाह जाता है, वाह जाता है, अरे यार, अरे यार, अरे यार, फिर भाग गया। अरे यार, ई तो बहुत बड़ा नौटंकीबाज है। एका हम तनिक नस पकड़ाए, देखा पूरा फुल पकड़ ले यार। फालतू में लगा सही सही निकारी का ही आए। ए पुत्ती भाई, ए पुत्ती भाई, ई बिमिया म का मार हफनात है यार? अरे चुप रहा महाराज, तोका का मालूम बा? बिमिया तो सिर्फ फॉर्मालिटी बरे बा, किरौना तो हम हथवा से पकड़ ले। ए, ला त्रिशूल, यही बेर तो मंत्र में नहीं काम कर रहा है तू, कहीं गुचर गुचर ले। महाराज एकदम से। अरे, हट! मजाक लगा है, मजाक करे बर बुलाया है। का हो पुत्ती भाई? ई के आई? अरे भाई ही हमारे यार। भाई है तो का भाई, तुम्हारा पूरा प्राण निकाल ले रहे हैं, बतावा ले हाल। ऐसे मजाक चलत है यहाँ, कुछ ना कर, बे, निकाल, बंद, बंद निकाल। ए, पुत्ती भाई, बड़ी समस्या खड़ी हुई है यार। ऐसा हमसे मतलब नहीं, मजाक करो तो अरे पुत्ती भाई, ये वहाँ कुछ करा या नहीं जानता है, बड़ी समस्या समाधान न हो पाई। समाधान हो या ना हो, ये मजाक करे पर बुलवाया है, खोचा पेची लगाया है, ये नौटंकी समझता है। निकारा, निकारा, बंगाली निकारा। फिर बोले, ए, बैठो, बैठ, हट, हट आगे से, हट, हटा। का करता है ससुरवनी, तो आवे नहीं लेके आएन, इतनी देरी होई गवा। चली देखी तो सारिन का करत है, नहीं तो मकर वकर तो दूसरे गुना सार बहिया लइ होए। वाह, वाह, वाह। वह जाता है, वह जाता है। हट, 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 हट। कहाँ है? अरे एकदम, ए तू एक भैया, एक भैया, भैया हटा, एक हटा। हैं? दिखात तो नहीं है। जबरदस्ती टहल करूबे भाई, अरे नौटंकी बताई ते मैं कीड़ा निकली। क्या है? तो दिखा दे इनका, हम देखा थे ना। हाँ, हटा। का करता है बे तू सब? हाँ? का करता है? इही हम कीड़ा देखी सी 1 घंटा से, इही में, इही साला को कीड़ा बीछी हम देखता है, कब से हुआ 1 घंटा होइ गवा हमका हुआ बैठे बैठे कि अब आवत ही, अब आवत ही। हियाँ आइके कीड़ा बीछी हम चितवावत है। कब ई करीबा के या? इही बोलाई सी एक कीड़ा बंगाली या निकारे। कहे बरे बोलाई सी एक? कीड़ा निकारी। कीड़ा निकाले खातिर। हट सारे, नहीं तुहूँ का सारे तोरे भीतरी में कीड़ा ए, निकल। कुत्ती भाई भाग ले। यार बंगाली कहाँ से? हाय भैया लोग। हाय भाई लोग, वीडियो कैसे लाग? अगर अच्छा लाग होए तो लाइक करा और सब्सक्राइब करा। अगर कौनो दिक्कत होए या कौनो मतलब गड़बड़ी भय होए वीडियो में तो का कमेंट में बताइहैं। ये बेरे कि आज शूट में तीन चार चप्पल पर गए सही सही।